चाय पानी लेकिन पी के आयो है। हम कहा जाई तनी देख आई आलू के उहे चढ़ावे के रहा सियली, तब अपन चढ़ायो दुइ तीन नलिया। एकरी बाद फिर हम कहा चलत हई घरे, ही बैठ गया सुताए लाग्यो, नोहरे नोहरे चढ़ाओ थका लग जात है। हाँ बहिनी, हमहू वैसे घूमत टहरत चली आ रहे हैं, वह देखई हमहू आ रहे हैं कि चढ़ावे लायक भई बा चलिया कि ना, लेकिन अबहिन बहिनी कुछ ज्यादा ही ओकरा बा गील है, तो सींचे रहन अबहिन 2 रोज भवा, तो वह सोचत है चढ़ाए दी के रहाए दी नलिया पे। अरे उठावे लायक हुए ललका दीदी चढ़ाए दियो, हाँ छपछपियाए दियो एक दाईं, फिर दोबारा जब हुए तब अपन का कहथिन देखा जाई, वहीं चढ़ाए देबू सही रे मजबूतई पाई जाई। ओए हाफ के लुइया तुहू का? बोए दिहो बहिनी, अब की हमहू चार नाली बोए दिए हई। हाँ, सारे का दूसरे के मन से गिदहरे जात ही ना, अच्छा नाई लागत है, कहूँ वही खेते में बीने, कहूँ वही खेते में, ऊपर से जेकरे के मन करत ही ना, आपन जनबे करत हो बहिनी। हम कहन ला अब की चार नलिया बोए दी, गिदहर में के खाए कमी ना रह जाए, अगर निकल जाए भगवान के धरती माई की कृपा से तो। अरे सही करू जिज्जी, सही करू, हमहू बस ज्यादा नाय बोए है, इहे जान लियो, चार बार बिस्सा होए वही में आलू बोए दिए है, थोड़ी चना एक लाठी भे बोए दिए है, वही में लहसुन गाड़े है, थोड़ी थोड़ी कह के सब कह दिए है। बढ़िया बड़की जिज्जी के लगा बड़ा बोल चरहा हुअत रहा का भवा? अरे का बताई ललका जिज्जी, उनके घर के हाल ना, के घर के हाल बुरा है। हाँ, उन्हीं बेचारा जितने करत है उतने उल्ट के गाड़ी उनके पैना परत है। वो तो सही बात है। भला मनई के ना सब तनियाएन रहत है, ज्यादा बोले वाले मनइन के ना सब पीछा छुड़ाए रहत है। बोलती है ये नाई तो पानी भरिन जाए उल्ट के। भैया एक बात के चार बात दिए लागे ना तब केहू के नाई भसवट यह है कि उल्ट के पानी भर दिए, लेकिन सब जानत है, सबसे दबी रहत ही। उन्हों सोचत हिन तहलका न मचे, लड़ाई झगड़ा न हुए, सुख शांति रहे, तो वह सब फायदा उठाए रहत है। ए वनहु कम नाय है, भगवान भरोसे रहत हिन। अरे भगवान भरोसे तब तक रहा जात है जब तक है ना, हमेशा भगवाने भरोसा ना रहा जात है। आँखी के सामने उल्टा सीधा सब कहा करे तो सुना करा, बस भगवान भरोसे ना आँख बंद के रहे। कौन पता भगवान हमरे न भरोसा हुए तो। बात तो सही कहत हो बहिनी, लेकिन जानत हो भगवान के घरे दियर बा अंधियर नाय बाटे, करनी फल स्वयं भुगतानी। ना सही कहत यह जिज्जी, उन्हों जो के बेचारा काल रहत है। वो देखा बड़की जिज्जी जात हैं, उनका नाव लिहन जाते हैं, बुला ला। ए बड़की जिज्जी, ए, ए जिज्जी, अरे आओ सुताए ले जिज्जी, आओ। अही बहिनी चली घरे का सुताए ली हो। ए, उ तो ना जिज्जी, हमरे उसान घर ही चलत हई। हाँ, जितने डरान डरान फिरी रहा, उतने सब जने सारे करे सुताए लियो। ते से लौटी हा सब जनी का? हाँ जिज्जी, खेतवा से लौटी हई। तू कहाँ इधर आन? अरे ऐसे हमहू निकर परी रहन बहिनी, घरइन में बैठी रहे हैं। हम क्यों ला जाई तनी देखी बहरवा का माहौल बा, का हाल बा। त ऐसे निकर परन खायो आयो तो फिर हम क्यों ला रिंचे घूमे लिए। सही करे जिज्जी, का भाई घूमे टारे ना चाही? के धरा धरा सब ठीक है बहिनी? ठीक रहा जिज्जी, चाहे ना ठीक रहा, तू तो निकरती ना घरे में से। हाँ, पकलुआ पूछत रहा, "बड़की मम्मी कहाँ गया है, बड़की मम्मी कहाँ गया है?" हम कहाँ गया है, तेरे मौसी खिया घूमे। कलवा दहिजरू कहे तो चल घुमाए लाई, कहे नाई हमारी स्कूल बा, हम ना जाबे। तो हम कहे तो का करी, फिर गए हैं। का भवा जिज्जी, परसों बड़ा बोलचाल हुआ रहा तोरे घरा। अरे छोड़ो बहिनी, त राज काज आए घर घर का। राज काज ना जिज्जी, वो तोरे सिधाई के फायदा आए, फायदा। मनसेधू त पानी भरत रहा है उल्ट के, तो घर परिवार के मनई त छोटा बड़ा केहू नाई देखत है। अरे का करबू बहिनी, सब किस्मत के खेल होत है, जौन किस्मत में लिखा रहत है वो होत है। जो नाई किस्मत में लिखा रहा, सब आपन किस्मत अपने हाथे में रहत है। हमरे लोगन का काहे नाई केहू बोल के चला जाई पावत है। ओबर सास बोल पावे ना ससुर बोल पावे, अब देवर नंदा जेठा बोल दे तो बोलती बंद कर दी। अरे कौनो बात नाई है बहिनी लोगे, कौनो बात नाई है। जे बोलत है बोले दे, मुँह आए बोलत है, हमार कान आए हम सुन लेत है। भगवान के देनी है, दी है, जौन देख होए उनका देर अंधेर। इहे चीज पे फायदा उठावत है तोहरे घर के मनई तोहार, यही चीज पे। उठावे दियो बहिनी, जेका जौन फायदा उठावे के उठावे दियो, उठावे दियो। भगवान घरे देर है, अंधेर ना है बहिनी। आप सुखी, संसार सुखी। ओ तो जिज्जी, घरे काम धंधा सब होई गवा? हाँ बहिनी, सब होई गवा काम धंधा, बस बर्तन वर्तन साफ करे का है, बचल थई साफ वाफ करी थी, खाए तो उठ के तनी घूमे लागे। एको दाई नाय कहत हो जिज्जी, देवर के बियाह नचाना है, चली आयु का कैसा, कुछ एको लबज नाय कहत यहा। ए बहिनी, खुशी तो हमरो बहुत रहा है, बहुत लहुलो लहुलो करत रहे हैं, लेकिन अब सब खुशी मर गवा। अब हमका लहुलो ना आए बहिनी, जेका आई नौता ते आवत जाया, जेका ना आई ते ना आवत जाया, हमें काहे लागे। हे जीजी, हमका एक ठे गाना बताइ दो जीजी, हम तोहरे बियाह पैसा न रह पाउब, हम जाब अपने बहनोई किहाँ, हमरे हुआँ बियाह पड़ा है, हमका एक ठे गाना बताइ दो जीजी, गावे वावे का। हम मेहररुआ जुट जात हिन तो गावत बजावत हिन सबही, एक आध ठो हमहू गाइ दियो जीजी, सिखाइ दियो, हमहू के एक आध ठो बताइ दियो। अच्छा, यही मारा बलाई हमका का? हाँ, हाँ, बड़की जिज्जी सही समझे सही। हैं, घरे तो आए नाहीं पाई थी जिज्जी। तोरे घर के हाल तो देखा नाहीं जात, ही मारे घरे वरे नाहीं आई थी जिज्जी। अब मिल गए हो तो का ठू बताइ दियो, बताइ दियो मोर जिज्जी। तो सुन लिया तो बताइ दी थी, तोका रहनियो बताइ दी थी, गनौ बताइ दी थी। मोर बड़की जिज्जी, केतना कुछ केहू कहे रहा लोग, लेकिन हंस के बोलत ही जिज्जी, हमरे सुन के जी एकदम गदगद होइ जात है। उजरे बगुले बिना पीपरो न सोहे राम, उजरे बगुले बिना पीपरो न सोहे राम, कोयल बिना, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना। कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा। कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा। कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना। भैया भतीजा बिना नैहर न सोहे, भैया भतीजा बिना नैहर न सोहे, नैहर न सोहे हो, नैहर न सोहे। भैया भतीजा बिना नैहर न सोहे, देवर बिना, देवर बिना अंगना न सोहे राजा, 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 देवर बिना। देवर बिना अंगना न सोहे राजा, देवर बिना अंगना न सोहे राजा, देवर बिना। कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा, बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना। बगिया न सोहे राजा, कोयल बिना, बगिया न सोहे राजा, कोयल बिना। सास ससुर बिना ससुरो न सोहे, सास ससुर बिना ससुरो न सोहे, ससुरो न सोहे राजा, सास ससुर बिना ससुरो न सोहे, बलम बिना, बलम बिना सेजिया न सोहे राजा, बलम बिना सेजिया न सोहे राजा, बलम बिना सेजिया न सोहे राजा, बलम बिना सेजिया न सोहे राजा। बलम बिना सेजिया, बलम बिना सेजिया न सोहे, सेजिया न सोहे राजा। लाल सिंदूर बिना मंगिया न सोहे, लाल सिंदूर बिना मंगिया न सोहे, मंगिया न सोहे सैया, मंगिया न सोहे, लाल सिंदूर बिना मंगिया न सोहे, ललन बिना, बलक बिना गोंदिया न सोहे राजा, ललन बिना गोंदिया न सोहे राजा, ललन बिना। ललन बिना गोंदिया न सोहे राजा, ललन बिना गोंदिया न सोहे राजा, ललन बिना। अरे हमार बड़की जिज्जी, इतना बढ़िया गौनई सुनाइ दिहु कि जियरा एकदम गदगद होइ गए जिज्जी, गदगद। तो बहिनी हमहू चली, नाहीं तो कौनो मार से हमार बूढ़ा आइ जइहें ना तो फिर बड़ा बुरा हो। नहीं बोलेंगे कहिहें घरे काम पे सब पड़ा है, घुमंडा काटत है, भतार काट। सही दखिनाही, इहे मन कहत है ना कि राम धि जैसे बड़की जिज्जी सहि ले लियत है, ऐसा अपने लोगन न सहि ले पाई, सही बात है। ललका जिज्जी तबो कोनो सुनवाई ना है बेचारों के। अगइये, अगइये, कुल घरे अगइये, चिंता ना करो। हैं, अपन बड़की जिज्जी जैसे दुख दियत है। बेचारो कौनो बात केहू से कहती ना एक्को आखर, न घरे के, न परिवार के, न कौनो बात। लोगन हई तब बांट ली थी एक दूसरे से कह के, लेकिन वो अपन दुख अपने अंदरे धरे रहती बेचारो। दखिनाही चली जाए, अपनहू से घरे बहुत काम बाटे। हो जिज्जी, चला आओ, चली जाए। बहनी लोग, वीडियो कैसे लागा? अगर अच्छा लागे तो प्लीज वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर कर दीजिए। और यहाँ तक वीडियो देखे खातिर आप सभी का अन्नू कॉमेडी 02 के तरफ से धन्यवाद, दिल से, तहे दिल से धन्यवाद।